माई गॉड, ये कितना गंदा गांव है, कहाँ मैं आ गया? इससे अच्छा तो अपना मुंबई ही ठीक था, वहाँ गर्मी तो नहीं लगती थी, एसी में रहता था। कितनी गर्मी है यार। यार रे साले। कौन है बे तू? कौन है बे तू? अच्छा, शरीफ का लड़का है तू, हाँ? 15 दिन मुंबई में रहे तो हमरे बाप के नाम ले लगे हो। अपने लंगोटिया यार के भूलि गयो, जिसकी तुम चड्ढी पहन पहन घूमत रहो। अरे अपना यार ना सिक्का चलता था मुंबई में, यहाँ गांव में आके फंस गया मैं। अच्छा। और क्या, ये बाप लोग ना यहाँ रहते हैं तो आना पड़ता, वरना ये गांव कब का भूल गया। अच्छा। अच्छा, ये बता, हाँ। ये गांव में कुछ मिलता उलता है या नहीं? मिलता? हाँ। का ले हो का? बीड़ी? अबे तू भी ना गरीब आदमी, बीड़ी की बात करता है। थू, थू। हैं? सिगरेट, सिगरेट। ओहो। Cigarette, drink, cold drink. Cigarette, drink, cold drink. और क्या? साले हमरे बाप की बीड़ी पियत रहो, बुझाई सिगरेट, वो कोल्ड ड्रिंक, ड्रिंक चाहे तुमका। देख पैसा, चलो। पैसा देख, पैसों से। यार, पैसा तो बहुत दूर रह, गरीब आदमी है तू। हमका अपने लंगोटिया यार दूर कर हो तुम। तू इतना पैसा कहाँ से कमाते हो? कौन काम कर रहे हो वहाँ? मुंबई में ना अपना मार्केट है बहुत बड़ा, वहाँ सेठ का काम करता है अपना। हाँ। और क्या, इसीलिए गांव अपना खराब है, यहाँ कुछ मिलता नहीं, इसीलिए मैं गांव नहीं आना चाहता। तू बताओ, कतना कमाई लेत होई हो लगभग महीना के? अरे महीने के 1-2 लाख। और क्या, ऊपर की कमाई है। 1-2 लाख रुपया? और क्या। यार बहुत अमीर पैसा, मतलब बहुत पैसा है। बे पैसा बहुत है, इसलिए गांव के गरीब लोग मेरे पीछे लगे हुए हैं। चल आ, तू भी आ। अरे तो यार कुछ बताओ तो, हुआँ आखिर का, मतलब कैसे काम वाम करत हो? काम नहीं, वहाँ हमारा सेठ है ना, हाँ। सेठ के पास हमारा बहुत पैसा है। हाँ। उसके घर में गाड़ियों की लाइन लगी हुई है। शाहरुख खान, सलमान खान, अमिताभ बच्चन, हीरो आवत हैं। ये लोग आते रहते हैं मीटिंग करने के लिए। हाँ। और क्या। तो यार भाई बहुत अमीर तुम्हार सेठ है फिर। बहुत अमीर। तो तुमहू मिले हुए हो उनसे? हाँ ना, हाँ, वही सब आवत हैं और हम सबसे मिलते रहते हैं। तो फोटो वोटो तो ले हो, ये दिखाओ अरे यार, सेल्फी नहीं, वो मेरा एप्पल का फोन है, नहीं, वहीं रह गया, ये इसमें नहीं खींचा। अच्छा रुको, मालिक का फोन। हाँ सेठ, क्या अंबानी के घर दावत है? अच्छा, तुम ना मेरा टिकट करवा दो यहाँ लखनऊ से, मैं आ रहा हूँ आज ही मुंबई पहुँच के, बात करते हैं यहीं पर। ठीक, ठीक। मतलब जा रहे हो? हाँ, हम जहाज से जा रहे हैं। जहाज से? और हमारा मालिक ना बहुत पैसा हमको देता है, हमको बस पैसों की लाइन लगी हुई है। मालिक का ना मैं राइट हैंड हूँ, सारा काम उसका मैं ही देखता हूँ। हाँ। आज जा रहा हूँ मुंबई। आज जा रहे हो? और क्या। अच्छा, चलो ठीक है, ठीक, मुलाकात हो। क्या अब्बो, ये गरीबों वाली क्या सब खाते रहते हो? अबे, बहुत बड़े हुआ अमीर, हमसे ज्यादा अंग्रेजी ना बोले, बता दे रहे हैं, हैं? अरे पापा, ये बताओ, तेरे को चाय पीने का क्या? चाय पीने का तेरे को? अंग्रेजी कहाँ सीख के आती? मैं ना मुंबई में रहता था, यही भाषा चलती थी, तो मेरे को ये ना सब आता है। दादा, यहाँ गाँव मर गया, 10 दिन बम्बई में रह के आएगा तो अंग्रेजी हमसे बोले। चला जाना, जूता निकाले बा बहन। अरे बाबा जी, तू गुस्सा क्यों होता है? तेरे को ना खाना खाने का, चल मेरे साथ। चले जाओ, खेतवा के यहाँ बता दे रहे ना, कूट डारब। 10 दिन बाद। अरे शरीफ, का बात यार, तुम तो जा रहे हो मुंबई तक, हियाँ रुके हो तुम? अंबानी है तो तुम्हार दावत रहा है। बे जाए तो रहा है, अब्बू गरियावेला कहिन अब नहीं जाके, खेत वेत संभारो, तब है हम गेन नहीं। अच्छा। ना तो दावत तो रहा है सही में। इतनी बड़ी बड़ी अंग्रेजी पेल ले रहा हो कि पूछो नहीं, गोल्ड फ्लैक पीते हैं, चलो पियाए ले, कोल्ड ड्रिंक पियाए ले, अब का होइगा, हैं? जाओ हीरोइन से मिलियो, अंबानी है दावत खायो। अबे तुमका हम का बताए, तुम बेइज्जती हमार करे दे, बम्बई से नए नए आए रहन, कुछ तो रौला हमक देखाइबे करब, इंग्लिश झारिबे करब। अच्छा, अंग्रेजी झरियो। चलो अब तुम निकल लो, बता देना पतली गली में तुमका इतना मारब हम। अंग्रेजी जी का देखो, उका अंग्रेजी मार हड़काए दे रहे हैं। हम ये करके आए मुंबई से, हम वो करके आए, लाख खान कमा रहो। कतने कमात रहो, सही बताओ, कतने पैसा कमात रहो? हमने मालिक जोन हमार है, हाँ। उके घर के बाहर गार्डगिरी करित हन, चपरासी रहन। तो अब आए हो अपनी असली औकात पे यहाँ कि हाँ, गार्डगिरी करित रहे। 12,000 रुपया महीने के देते रहा, तो वह यहाँ नक्शा दिखा रहे हैं तुमका, तो कहा कि बम्बई में हम हीरोइन से मिले, कुछ नहीं, जहाँ झटुल्ली में तेरे खत्म हो गया सारे पैसा। हाँ, हम जा रहे हैं, ठीक। चलो अब निकल लो तुम। अंग्रेजी पेले लगे, 15 दिन मुंबई में का रह लीन, अपने आप का बहुत बड़े नवाब समझ लीने।